अरे झिनकू के बप्पा, तनी बैठो तो तनी थोड़े तोसे बात करे के रहा, बहुत जरूरी बात बा, बैठबो ई? ई मोटकी से हमसे कवन जरूरी बात करे के बा? लागत बा कुछ दाल में काला है, कुछ ना कुछ तो मोटका जरूर कहिहैं, तबे आज इतना प्यार से बोलत ही, नाही तो कहियो इतना प्यार से झिनकू बप्पा बैठो नाई कहिन ना मोटका। अरे का सोचत हो, भला बैठबो? अरे हम कहूँ गैर थोड़ी हुई, तहार मेहररुए तो हुई, तनी बैठो ही। जानी था मोटका, तू हमार मेहरारू हो, लेकिन आज तक ऐसन नाई कबो बोली रहा, तो हम का करी? अरे झिनकू बप्पा, आज तक नाई बोलन था, आज तो बोली थे। अरे आज तो बैठ जाओ भला भा, तू तो धनी हो, कहियो हमरे लगे बैठ के बातचीत किहो है कि करबे करबो तू? अरे नाही झिनकू माई, इतना प्यार से कहत ही तब तो हम बतुआबे करब बैठ के। चलो बैठी तो बताओ कवन काम है। अरे झिनकू बप्पा, उतना दूर काहे बैठा हो? कहे ना हो खटिया बैठो तो तू गए हो हुआँ बैठे। नाही मोटकी, यहाँ ठीक है, यहाँ एकदम सही से बैठा है, सुकून से। अब ततना मोट तू बैठी हो खटिया, अब हमहू बैठ जाए खटिया, पाटी टूट जाए, कमाई बोली जानियो। आ ऐसे अच्छा एक एक जने बैठो तानी सेफ रहे। आ झुनकू बप्पा, यही से हमार देहिया जरी जात है कही थे सही में। तू जब हुआ तो जब हमें मोटकी मोटकी कहत हो, कितना मोट हम हई, मने केहू से मोट हई, तू से मोट तो नाई देखाइत बा। आय, अब हमार कदा छोट बा, डिलिया छोट बा, तो वही तनी मोट लागित बा। हर वक्त मोटकी मोटकी कह रहे, मने काऊ लायक हमें कुछ खवाई देत जौन मोटकी मोटकी कहत। इतना मोट थोड़ी है कि हम बैठ गए तो खटिया भाई टूटी जाई। जा, तार माई बोली है तो बोला करी है। तू ना, तू कबो ना सुधरबो, ऐसे रहबो, जैसे है वैसे रहबो। अरे झिनकू माई, हमारी मतलब नाई रहा, तू गुस्साई गई, मतलब कि अब दोनों जने बैठ जाओ जी तो टूट नाई जाई खटियावा। आ तू तो अपने ही ऊपर ले लियो एकदम में से, आ हम कहन अलगे बैठ जाए, नाई टूट जाए, तब फिर तू के पहा बैठबो, ऐसे भुइमा बैठबो, अच्छा लागी? अरे हमार झिनकू बप्पा, ये इतना ख्याल हमार रखत हो तू, हम तो जानते ही नाई रहन। अच्छा चलो बैठो तो बताई पॉइंट के बात का रहा। हाँ मटको, तू तो पॉइंट के बतइबे करबो, कुछ खर्चा बढ़ावे के होई तुहें और का। पालिश लगावे के पड़े तो मोटकी तो गुस्साई जात ही। झिनकू बप्पा, हम कहत रहन ना कि छोटके भैया के बियाहवा परा है, तो हमें कहती तनका गटैया में की हार बनवाई देते हो, और मंगलसूत्र और काने में की झुमकी और बिंदिया और पाव जियब। हमरे एको जियबन है ना, इतना चीज बनवाई दियो ना, वही ललका दखिनहा और चटकीला और बच्ची उठला सब पहिरी है, तो हम काव पहिरब? हम ऐसे रहब तो हमें सभे काव कही? तो वह कहत रहे झिनकू बप्पा बनवाई देते तो ठीक रहा, जानियो। अरे झिनकू बप्पा, ई का होइगा तुहे हो? अरे काहे गिर पड़े हो? आ उठो हमरे झिनकू बप्पा, का होइगा तुहे दादा? अरे हम कवन ऐसन बात बोल दिहन तू दादा गिर पड़े, बेहोश होइगा का? लाओ तनी कनवा में ली जने जल्दी जाग जाए। अरे झिनकू बप्पा, का होइगा तुहे, ऐसे काहे बेहोश होइगा, गिर पड़े हो कैसे तू? देखा भैया लोग, इनके बात सुन के खाली हम बेहोशे भएन, कहूँ हमरे हार्ट अटैक ना आई जाए। इतना जेवर गहना मांग ली तो हम तो बिकाई जाबे। हम जानत रहनी मोटकी कुछ न कुछ बड़े बात कही, तब्बे इतना प्यार से बुलावत रही मोटकी, नहीं तो कहियो बुलावत नहीं रही इतना प्यार से हमें। अरे झिनकू बप्पा, तुहे का होइगा रहा, कैसे तू बेहोश होइ गयो? अरे कुछ नहीं मोटका, ऐसा मेरे चक्कर आई गया, बस गिर परेन, और कुछ नहीं भय रहा। तब का कहा था झिनकू बप्पा, हमें देवइबो ना जेवरवा तना कुल? दवाई दिए पर मोटकी, दवाई दिए, काहे जियरा हमार पाका किहे है, जान लेबे का हमार? नाही झिनकू बप्पा, जान नाही लेब, हम खाली जेवर लेब। अरे या जीजी, जीजी हो, सलोनी के बप्पा कहत रहे कि हम बियाहे में एक्को रुपया ना दियब, चाहे जौन हो जाए, बियाह हुए और चाहे ना हुए, जानियो, तो हमरे दू जन के गर्ज पर चली अकेले बियाह करी। ए दखिना, अरे मने काहे ना दी है, अकेले हमरे इनके गर्जिया परा है, आ? चार चार जने है ई, सबे एक एक लाख लगइहैं, ना लगइहैं तो हमरे हाथ धो बैठ जावा जाई, हमरे एक्को रुपया ना लगावा जाई, जाने रहियो। हैं? हम तो जेवर खाइती परेशान है, सबके जेवर गाजा झरा बा, सब पहिनिया हम का पहिरब, तो हमार लाख 2 लाख का जेवरे होइ जाई, तो हम बियाहे में सब न लगाइए तो हमहू न लगाई, हमहू जेवर बनवाई। हाँ हो जीजी, या तो हमहू कही थे कि मैं कहते हम नहीं लगाई, वो कहते हम नहीं लगाई, तो हमारे दी जन के गर्ज परा, हमारे इनके मर्द ज्यादा कमात है, हमारे इनके तो बाल बच्चे हैं, हैं कि नहीं है, हमारे इनके खर्चा नहीं है। शुरू होई गए इनके परपंच, शुरू होई गए, पिछवे से खसक ली जेवर और गहना। जाना चाहिए दखिना, झिनकू बप्पा से कहे ना कि हमें बियाहे में हार चाही, झुमकी चाही, बिंदिया चाही, मारवाड़ी नथुनी चाही, मंगलसूत्र चाही, और गोड़े में की पायल चाही, और अगर ना देवाइन तो ठीक ना खाई। और जाना चाहिए दखिना, सब लगइहैं बियाहे में, तबे हमहू लगवाइब, और नाई झिनकू बप्पा से मना कइ दियब कि ना लगायो। जानेव, अतना हमरन के अधिकार नाई धरा है, हमरे जेवर नाई, हम जेवर पहिरब। वहाँ बियाहे में रुपया नाई खर्चे करब अकेले, जानू कि नाई जानू? आ तू काउ कहत ही, तू दियबू कि नाई? ए जीजी, सभे दियबो तो हमहू दियब, जानू नाई हमहू ना दियब। पटीदारी में कौनो चिरौरी नाई है, हिस्सवा सभे लेबो, कहूँ हम अकेले नाई ले लेब। बाट बाट लेके दाई सब आए के टांग पसार के बैठ जाबो कि हम लेब, हम लेब। और काहे हमही अकेले जीजी लगाइब? देखत हो झिनकू के बप्पा, देखत हो? देखो दखिनहा का कहती कि सलोनी के बप्पा कवन में हाथ झारत बाटे। या जीजी, बड़े जने तो पिछवा सरक लिहिन लागत है, हइये नाई है। अरे काव कही दखिनाही, काव कही, हमार तो जियरा एकदम कचाई गा, पाकी गा है इनसे। कौनो काम कहाव ना तो ऐसा अनसुना कइ दिया थे। अब देखो जेवर गहना लिए कहे ना, का जनी देवावत है कि नाई, कहत है हम बियाहवा अकेले कइ दिया, अकेले करिहे, अकेले तो देख लेब, ई तो बियाहवे ठान के बैठी है या तो हमार जेवरवे देवई है।